मोबाइल आता है। तो हम ना कह पइबे? तू ना कह पइबो, यहाँ लायन इन्ने साहेब के यहाँ हुआँ से लायन है। कहाँ से है? अरे, रेहरा ब्लॉक से आए हैं बाबू। ब्लॉक? पढ़े में बहुत तेज है। अच्छा। 12 बजे उठ जात है और बेगिया लात के करत है मंजनवा कि दिमकिया ज्यादा काम करे। हाँ, नहीं, सही कहा तो गरु। कक्कू रे। हाँ, सुक्खा भाई। अरे, बात ऐसा है यार कि एक ठो सूचना आवा है। कवन सूचना यार? गाँव भर अनपढ़ है, केउ जानत हइये नाहीं है। नाहीं, नाहीं, सही कहा। मजा लिए बहुत बढ़िया प्रबंध है। नाहीं, नाहीं, सही कहत हो। हाँ, तब देर ना करो, एक काम करो। लेकिन कवन सूचना आवा है, हमें पता नाहीं लाग। तू नाहीं जान पायो? नाहीं जान पाएन भैया। अरे यार, बीए फीए कई के सब बेकार कई दियो एकदम सिस्टम। अब बीए, ये से कवन कनेक्शन भैया? कनेक्शन बहुत लंबा है यार। आवत है, सरकार कौनो योजना निकालिस ही कि जैसे लॉकडाउन लाग रहा, हाँ, हाँ। तो हुआँ से ना मैसेज आ जाई तोहन लगे कि लॉकडाउन लागे वाला है, नहीं कौनो आपदा होए वाला है, अच्छा। नहीं कहूँ लड़ाई होए वाला है। अच्छा। अब गाँव भर समझ नाहीं पावत है, इमा पैसा वैसा ऐंठ सकत हो सबसे। नाहीं, नाहीं, सही कहा। खराब होइगा और तहरे खाता मा की पैसा निकल जाए, हमसे सही करवाई लियो। नाहीं, नाहीं, सही कहा तो कह दी जाए केवाईसी होत है एकर। हाँ। और सुनो, गाँव वालन का अगर कौनो सरकारी योजना के बारे में बतावे लागो, तो वह जैसे कहा नाई है कि फ्री मिले तो डामर पी लिए, वही हालत है विकास नगर के। अरे, तो चूके वाली बात नाई है। हाँ। लालच के मारा आई है। हाँ। पैसा ऐंठ के जेबी में रखो, मौज मस्ती काटा जाए यार, शहर जाए के जरूरत ही नाई है। नहीं, नहीं, सही कहत हो। देर ना करो। चलो, चलो। टाइम होइगा है, और भाई नवा योजना है, केउ जानिन नहीं पाइन एकरे बारे में। नहीं, सही कहत हो। और चलो, एक लागे लगाई दीन जाए, सबके कह दिया जाए, केवाईसी होत है। अरे, केवाईसी केहू बताओ, केहू कहिया दूसर आईसी बताओ। नहीं, नहीं, सही कहत हो। सबका कह दीन जाए, केहू का बताए दीन जाए कि तुमका वृद्धा पेंशन तोहार बनिगा, केहू का बतावा जाए कि तुमका सरकारी घर मिले वाला है। बदल, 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 बदल। चलो, चलो, चलो। चलो। लेकिन एक बात औरो है। कवन बात है अब यार? दुई तीन मिला पढ़ौ लिखा तो है अपने गउँवा मा, उनका कवन मेर चूतिया बनावा जाई? तू कटफोरे हा बहुत डरपोकना आदमी, बहुत चूतिया और डरपोकना आदमी एक नंबर के हो तू। कवन मेर चूतिया बनेबो उनका कुल का? उन्हों कुल का तो जानकारी है ऑनलाइन के बारे मा। अरे वही जानकारी, वही खाली करिया अक्षर भैंस बराबर पढ़े है। जात रहे पढ़े, अरहारी में लुकाए जात रहे, हम एमबीबीएस कुल किया बैठा हन, तो हमसे ज्यादा जानकार बना करें। नाहीं, नाहीं, सही कहत हो, हमरे मुँहे लगिहैं तो तोहरे छोड़ दिया, तोहरे अनवर। खुला साँड़ी घात। अब गदहा का गदहा से बात कराई दिया। यार, उल्टा ना बोलो, तू तहार बहुत नौटंकी होई गए तो भाई नहीं से। अरे, हमार मतलब नाहीं समझो। हाँ। जैसे गदहा के ऊपर जितना बोरा लाद दो, लइके चला जाते, वही में तोहार हालत है। हाँ। चाहे वो जितना बात कहिए, ओकर जवाब तू देबो। तो यही मेर का बड़ी मारो, मने एकदम कुल माहौल गड़बड़ कर दिया था। अरे, हमरे बात का बुरा ना माना करो। नहीं, नहीं, बुरा ना समझ पाओ, जौन हमसे समझ लिया करो। ठीक, ठीक, ठीक। अरे रुकबा, एकदम घोड़वन गत भाग गए हो। का होई गए हो? अरे वाह, अनिहरे के लड़िकवा बैठा रहा। अनिहरे के लड़कवा? हाँ, वो पिछवा देखा हुई। अरे वो भाटा घाटा हमरे ही पास का होई? अब हमरे ही समझ में ना आवत है। ससुर पिछवा बैग लादे है, अब मंजन बुरुस करत है। पढ़े में बहुत तेज है। अच्छा। 12 बजे उठ जात है और बेगिया लात के करत है मंजनवा कि दिमकिया ज्यादा काम करे। नहीं, नहीं, सही कहा तो गरू रही तो दिमकिया पर जोर दी। जोर दी। ये लेकिन एक बात है। हाँ। एके बपवा सऊदी रहत है। हाँ। एकरे बपवा के मोबाइलिया में यहाँ ई कुल खतवा तवा लिंक है। मोबाइलिया यही के दईगा। हाँ, फोन पे वो यहूँ बना होई। बिना खाली कौनो मेर पूछ के। हाँ। अब पैसा अपने खाता में डालो। नहीं, नहीं, सही कहा तू। बनाओ, जुलवा बनाओ। चलो, चलो। हे, ई तो भूलिन का बताई दे ना, बताई दे। यार, बताई दे यार। अल्लाह है, तू पता नहीं कहाँ यार, तू का कब बना कहीं था। हाँ, बताओ, बताओ। बहुत बढ़िया लड़का है। बहुत मस्त है, बहुत मस्त है। बताई दे। ठीक है, चचा। बताओ। अरे, ई सुबेरवे सुबेरे उठ के बेगवा का करे टांग लेतो, मंजन करतो, अरे बेगवा उतार देतो, ओकरे बाद मंजन करो। अरे, काहे? लड़का बहुत तेज है। नहीं, नहीं, ठीक है। बहुत बढ़िया आदमी है। तुम्हें कौनो तकलीफ है? नहीं, नहीं। तब का पूछा करे? एका लागत है पता नाहीं लागो सरकारी जौन आवा है योजनवा। अरे, बताई दियो। योजना आवा है यार, सरकारी तो कौन सा? सऊदी तो रहत है। रहत तो है। लेकिन अब वो नाहीं जान पइहैं, का है कि सऊदी में नाहीं लागू है, अपने इंडिया में लागू होई गा भैया, है। वही का जान पइहैं, घर आई रहत है। एकरे मोबाइल में देखो पहिले। लाओ, लाओ, मोबाइल मोबाइल लिया बच्चा। हाँ, हाँ। हाँ, मोबाइल दिखाओ, मैसेज आवा होई। सुक्खा? अरे, सुक्खा का हो यार, एके वेरिफिकेशन कई दो, एके बप्पो पैसा कौड़ी पावे हो, भले सऊदी रहत है नाहीं, नाहीं, सही नाहीं, ज्यादा तो घर के नुअन तियन चली। नहीं, नहीं, सही कहा था। हाँ। बच्चा, दो तुनिया रखो ऐसी तो। अतनी मोबाइल हाथों में उठाए के आओ, ताली लगाई दियो तो। अरे भैया, कहाँ 100 नंबर के लगे फोन लगा दियो बाबू? बैठा का? अतान का हम कहे ना डराई जाई लड़िका, हम कहे ना डराई जाई। योजना के बारे में नहीं पता ही नाहीं है। अब बात ऐसा है बच्चा। हाँ। चुअर उअर अइहैं तोहरे घर मा तो जान लो 100 नंबर वालन का पहिले पता चल जाई। तो सिक्योरिटी डंडा लइके, बंदूक लइके तोहरे घरे हुआँ पहुँचा रहिहैं कि चोरी ना हुए। अब अगर ई वेरिफिकेशन ना करइबो तो चोरवे तूका ना छोड़िहैं, ओकरे बाद 100 नंबर वाले तूका ना छोड़िहैं। घर भर का बंद कइ देहे रहे रथान हमार। एकर वेरिफिकेशन तोहार होई गवा। अब सुनो, हाँ। हम ओकर सेटिंग कइ दे। हाँ, कइ दो, कइ दियो, कइ दियो, कइ दियो, सेटिंग या कइ दियो। सेटिंगिया मा वो नंबर तो लागत है, चार अंक का है। कौनो कौनो छह रहत है। हाँ, गूगल पे के कुछ कहत है। हाँ, गूगल पे का वेरिफिकेशन। हाँ, वही से अटैच करे के पड़त है। हाँ। बताई दे भैया, बप्पा तोर तो बताए नहीं है तोका, बताई दे, बताई दे। हाँ, बताओ ती तो बच्चा। बताइब ना। बताई दे, अरे, बताई दे। बताई दियो। अरे, अटैच ना करिहे तब कौन मेर का यार जान पइहैं हुआँ थनवा वाले। और तोरे को पैसवा निकाल लियो खतवा में। मने इतना ईमानदार आदमी हमारे देखा तो, ऊपर शक हम लोग का अगर निकाले के होत तो तोरे लगे उतेर। वैसे ना खाता मा की तोरे निकाल लिया जात पैसा। बहुत पागल लड़का है। 2290, 2290। लिख लो, लिख लियो। होई गए। तोहार फोन पे नंबर डाल ली आपन। हमार डालो, हमार। ई का भैया फुसुर फुसुर करत हो? नाहीं, वो थोड़े ये जान नाहीं पावत है, फिंगरवा हमार लागत है ना। फिंगर लागत है ना, वेरिफिकेशन होत है। लाओ, लाओ, फिंगरवा लगाई। फिंगर लगाओ। ठीक, ठीक, ठीक। दे दो भैया के यहाँ। लियो, लियो। अब थाना वाले तुरंते पहुँच जइहैं अगर चोरी वोरी हुई तोहरे घरे तो। ठीक है? ठीक। बताई दियो घरे, आए? अब बताइबो का हो? अब मंजन उंजन दोनों जन का नमवा जानी थन। अरे, ठीक है, ठीक। यार, नहीं, पोल खोल दी, लड़िका जानत हो। अरे यार, वो बंसराज का लड़कवा बैठा है। नहीं, नहीं, सही कहा तो जब से चार पैसा कमाए लाग सऊदी दुबई निकल गया, तब से यार वहाँ नहीं देखत है। गाँव का आदमी बिल्कुल नहीं पहचानत है। अरे, तो देखी आज के बाद में, चलो। चलो, तो पियाई दिया जाए। चलो, चलो। आहो, मिल ले भैया। नमस्कार बाबू। राम राम भैया, राम राम। अब का हाल है? का हाल बढ़िया, है? अपना सुनाओ। लड़का पढ़े में इतना तेज रहा कि 10वीं पढ़िस ना, ओकरे बाद में यहाँ सऊदी भाग गा। अरे मने पढ़ के ही गवा सऊदी, पढ़ के ही गवा है। अब का करे? बप्पा हमार छापत रहे, तब हम दुबई गए, घूम के आए हैं। नहीं, नहीं, छापत रहे मशीन लगाए के। ढेर दिन ना पैसवा रहा। घूमे गए रहा है बच्चा। घूमे? लड़िका मोबाइल हम देखी तो दिनों रात चलावत है, यक्कौ मिनट के लिए मोबाइल नहीं छोड़त है। एप्पल लिहा है, हल्के में लिया था। 1.5 लाख के फोन हुए। ई बताओ बाबू, का का तू चलाए लिया था? इंस्टाग्राम चलाए ली, फेसबुक, यूट्यूब। यूट्यूब की ट्यूब? कहाँ से अनपढ़ ले आए? अरे, जाना था तोरे सथवा पढ़त रहे। कौनो वीडियो वो देखा तो यूट्यूब पे यहाँ? हाँ? कवन वीडियो? बीवाई सितारा, हमरे गाँव में के बनावत है। अच्छा। यार, विकास नगर के। बढ़िया बनावत है का? और तो का? आज हमरे लोग सर्च करके देखा जाई। नहीं, सही देखा जाए। इधर आओ। ये हुआ विकास नगर के ये यूट्यूब चैनल, बस, बस, बीवाई सितारा। ठीक, अच्छा, ठीक भैया। अच्छा। लेकिन सुनो, सुनो भैया। योजना बताई दियो। योजना बताई का, सबसे पहले मोबाइल ले लो, वेरिफिकेशनवा कइ दियो इनका। अरे बगैर जौन बताई केवाईसी रुका रहा। ई बताओ, कोनो सरकारी योजना मिले के रहा प्रधान के? ना तो भैया, भाई तो ना सो भाई, अरे तू हो यार, बहुत बड़ा चूतिया आदमी यार, समझ नहीं पाओ तो बात का। ना, चूतिया के है? हम दू जने आपस में कही। बात ई है भैया, देखो, का है कि प्रधान हमार हित आदमी हुए, और तोहरे घरे हमें भेज ली स्पेशल। तोहरे बप्पा के नाव से आवास आवा रहा ना, तो आवास? हाँ, अब हाँ, सुनो, आवास। प्रधान के तोहरे बप्पा बहुत ज्यादा बैठत रहा, तू सऊदी दुबई निकल गए, ओकरे वजह नहीं जानते हो। अच्छा। बात में लात ना मारा करो यार, तू का हम बार बार समझाए थे कि बात ना काटा अच्छा, करो। ले लो मोबाइल, कह दियो वेरिफिकेशन। सुना, समझावे दियो योजना पहले। तो उहे आवासवा ई एक ठो वेरिफिकेशन खातिर रुका है। अच्छा। देखा तोरे मोबाइलिया पे यहाँ आज टू टू कह के एक ठो लाल लाल छपा रहा हुआ, आवा रहा सुबेरवा। आवा रहा ना? हाँ, हाँ, आवा रहा। हाँ, तो वो मांगा थे वेरिफिकेशन। अच्छा। हाँ, मोबाइलिया दे दे। तो हम ना कह पेबे? तू ना कह पेबो, यहाँ लायन इनने साहेब के यहाँ हुआ से लायन है। कहाँ से है? अरे, रेहरा ब्लॉक से आए हैं बाबू। ब्लॉक से? हाँ, दियो, कह दिए। फिंगरा लगा दी कि वैसे? अरे दियो, अब बताइए, लियो, करो। पूछ लियो जौन जौन काम लागी। आधार कार्ड नंबर बताओ भैया। ना जानी। अरे, वही फोटो खींचे हुई है, आजकल खींचे रहा थे, देखो, देख लियो। खींचा है फोटो या। भाई, का ऊपर है, लियो। जा, लियो। लियो, करो। आधार नंबर इनके डालेगा। डालेगा? हाँ। ले भैया, मैसेज आइगा तोरे में, देखो। मैसेज देखवाइगा बाबू। कई तो रुपया 1 लाख रुपया आइगा यार। हाँ, तो ये का आइगा? अरे बाबू, ये लोहिया से तो है। अच्छा। 1.5 लाख आवत है। अब 1 लाख तोहरे खाता में आइगा। अब 50,000 जब घर बनवाए कहीं देखइबो सरकार का, तब आई। अच्छा, जब पैसा निकाल रहे हो तो थोड़ा चाय पियाई। हाँ। नंबर दे दियो अपन। नंबर का करबो, हमरा सब व्यस्त आदमी रहित है, हम तो चलो बाबू, और देखा का, और आदमी का वेरिफिकेशन कराई का। हमार रुपये बच जाए, जाओ, जाओ। ये साहेब जौन है कि इलाहाबाद रहत है, लेकिन ऐसा दिन के ड्यूटी रेहरा म लाग है। अब कब्बो कब्बो ये उतरौला और बलरामपुर चला जात है। चलो। इतना लंबा लंबा? हाँ, चलो। हाँ, चला जात है, का करे साहेब? चलो, हमार चाहो पैसा बच। अच्छा, चल, जय राम। राम राम। चलो। चलो। कटफरवा? हाँ। कितने की व्यवस्था कैलिस बे? अरे, अब अपने में देखो, जितने के मैसेज आवा हो, वही के हिसाब से जोड़ लियो। मोबाइलिया तो हम घर ही रखी आयन। अब घरा रखो चाहे जहाँ रखो, ओकर कवन बात है? हे, लेकिन अभी जान लो कि जहाँ चलत हो, हाँ। वही गाँव में यहाँ लिखे हैं, लेकिन पढ़े ना आए हैं कुल। ई कवन मेर का है? अरे, नाई जानत हो, जैसे भैंसी। हाँ। अब भैंसी का यहाँ लिखे का बताऊँ, खुराई से ना चिन्हा पार दिया थी, हाँ। लेकिन पढ़ कहाँ पावत थी? नहीं, नहीं, सही कहा था। दिया ना करो, चलो यार, वहाँ दे बैठा है। नहीं, नहीं, चलो, चलो, चलो। चलो भैया, बंद कर दिया ने पल्ला। ए, भैया, कहाँ जात हो? बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। काम रहा? हाँ। मने इतना बड़ा काम आइगा है कि आज तक तू जान नहीं पाए हो। 4-5 दिन से हल्ला है चौतरफा। का भय है? बताओ बाबू इन्हें। अरे, एक ठो सरकारी योजना निकला है भैया। कवन चीज? ए, का तो कवन चीज, सरकार सबका पैसा दिया था, मोबाइलिया देखत हो, सुबेरे सुबेरे टुन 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 करे लागत होई। हाँ, हाँ, करत तो है। हाँ, वो ऐसे लाल लाल ऊपरा छप जात होई। हाँ, छप जात है। तो पैसा दिया था सरकार, बांटे दिया था सबका। कह दो, वेरिफिकेशन कह दो इनका, मोबाइल लेके कह दो। हमहू मिल जाई रुपया? अरे बिल्कुल मिल जाई। और यस टेस नाई दिया था, जे ओका करवाए ली 5 लाख सीधे खाता में। अच्छा। हाँ। ले लियो, लियो मोबाइल, कह दियो। गवर्नमेंट का योजना है। हाँ। कह दो, कह दो भैया। पहले इनसे पूछ लो, इनका जीव कहा था करवा, नहीं कौनो जोर जबरदस्ती नहीं है। हाँ, बात सही कहा जात है, नहीं बहुत जन का बुरा लाग बुरा लाग जात है। अब गाँव मनई हुई तो कहन ला बताई दी। अरे, गाँव मनई का हुआ यार, 4-5 किलोमीटर दूर है, लेकिन अब गाँव में जान लिया। गाँव में जान ले, उहे बतिया। हाँ। अब प्रधान हम लोग का भेजिन तो कहा गए वेरिफिकेशन अपन कह आवा जाए। तब मने अब प्रधान मौजा का है तब का? ला बाबू, ला। ले लियो, ले लो, करवा कह दियो भैया, 5 लाख मिल जाए दियो, तो बाबू का दियो। अपने बाबू गाँव ना लेवे, हम सपवा देवे। हाँ, हाँ, बहुत यार ईमानदार आदमी है। देखो, प्रधान न लिया ना सपवाए, लेकिन एक हाथ हम सपवाई देबे। पूरे गाँव के सपवाई देबो बाबू। हाँ भैया। बहुत सज्जन आदमी है। बहुत, बहुत। देखो। चूतिया तो नहीं बनाओ तो भैया। आज तक चूतिया अपने बाप दादा के नहीं बनावा गए, कहो तू बनाए अपने बाप का चूतिया? ना यार, आज तक हम झूठ नहीं बोले। तब का मने ईमानदार आदमी हमरे हन। पूरे गाँव मेरे लगभग तो हमरे दुई जन के ईमानदार आदमी के मिली ना। अच्छा। तब? को में वेरीफाई करत हो भैया? इनका ना देखाओ थोड़े। ई तू बताई दियो, आधार का ई चार अंक बताओ पीछे के। लिख लियो, 8749। ओटीपी आवा, ओटीपी आवा मोबाइल। हाँ, हाँ, ओटीपी आएगा। हाँ, डाल लियो। अब अकाउंट नंबर का चार अंक बताओ। अकाउंट नंबर का? अरे पैसा क्या माना, इन्हें बताए। पैसा नहीं, पैसा नहीं लिया चाहत तो भैया, हमरे अपने मंगाई ली, आप अपने लोग के डाल। नहीं, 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 नहीं भैया, नहीं भैया। हाँ, बताओ, बताओ। लिखो, 9648। 9648। ओके करी? तू आपन डाले हो। हाँ, हाँ, हाँ। अरे, पकड़वाई देबो। हाँ। मार दिया ना, मार दिया। मार दो, मार दो, ये का करत है भैया? फिंगर लगाओ, फिंगर लगा दो पीछे। फिंगर तो रुपया निकारत में लागत है। अरे, इहम लागत है भैया। ना भैया, तू सब चूतिया बनावत हो। का चूतिया बनाई थे यार? उठ लियो, उठ लियो। अरे, ई सरकार अलर्ट जारी करी थी। हाँ, हाँ। हाँ, कि कौनो भी आपदा आई तो सबसे पहले हमरे लगे पहुंची। और तोरा चूतिया बनाए आयो है। इसे कहाँ भागत हो? ये भैया, रहाई दे बाबू। ना, ना, इनका वेरिफिकेशन ना करा जी, चलो हम लोग। ना, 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 भागो ना भैया, भागो ना, अरे ना भागो। अब ये जान गयो भैया, तब रहाई दो, मेरे सबका जाए दो बाबू। ना, ना, 100 नंबर बुलाई थे, रुक जा। यार, मिटाई दी लागत है। भैंसिया का हाँक दियो, भैंसिया का आवाज चरावा जात रहा। दूर रे, दूर, दूर। आओ, आओ, आओ। अरे, भैंसिया हट, कौरे हट। हम चलित है, हम चलित है। रुक जा, आवत है, आवत है। हम चलित है। ये का भैया? 100 नंबर बुलाए थे। छोड़ो यार भैया, हम ना कर पाए मेरी गलती बाबू, छोड़ दे भैया।